लियो अम्मा, तोहार नईकी पतोह आइ गे तोहरे घरे। लियो लइ जाओ, अब घर मा उठाओ बैठाओ, बोलो बतियाओ। बियाह करे के रहा तोहरे पसंद के लड़की से, हम बियाह कइ लिहन। अब ई बताओ अम्मा, तोहार पतोहिया तोहे कैसन लागत ही? का बताई बचवा तोका हम, भगवान करे केहू के नजर ना लागे हमरे पतोहिया का। हमरे तीनों पतोहियन से एकदम हीरा ही हीरा। बहुत सुंदर, बहुत सुशील पतोह लइके आ हौ भैया तू। बहुत अच्छी, बहुत बढ़िया बहू हम्मा मिली है। वाह, मन खुश होइ गई एका देखि के। एतना सुंदर पतोह जैसे लागे देवी। हाँ हो बूढ़ा, देवी तो लगता है तोहार पतोहिया। हमरे तो तोहार दुश्मन होई ना, यही नाते हमरे सब तोहार देवी नाई लागा गए। अरे अब नई नई आ है ना, चार दिन का चांदनी है, बाकी अंधेरी रात रहते है। हाँ जिज्जी, सही कहियो। इन दु चार दिन मीठ मीठ बोलिहैं, वकरे बाद आपन रंग दखइबे करिहैं। अरे सगल का बेटउआ बियाहवा कइ के लाए है ना, न करनी न करतूत, खाली बैठ के खात हैं और घूमत हैं यहार वहार। अरे जो अगर कमात होते दु चार रुपया तो समझ आवत। हे बड़की पतोहिया, हे मझिलकी पतोहिया, लइ जा घर मा। दहिना गोड़ आगे रखवाए के तब घर मा लइ चलो। चलो वहीं कोहबरे में बैठवाओ और वहीं बैठा के घर का सारा काम काज कराओ, बताओ, सिखाओ, पढ़ाओ और वहीं कुल होई रसम। अब्बे हम आइत है, जाई हम जब तक बड़की दीदी के बलाए लाइत है तब आइत है। अरे तो जातिउ नहीं बूढ़ा, लइ जाइत है, हमरे बैठा देत है कोहबरवा में। आज तोहे जौन करे क होई करेउ। अरे आवा हो महारानी, आवा, दहिना गोड़ धइ के आवा, आओ तोहार स्वागत है हमरे घरे। देखो देखो तनी कस पहिर के आ हई, माथे पे घूंघट डाली के, काने में झुमका, गटई में हार पहिन के, माथे पे टीका। देखावत ही हमरेन का कि अमीर घर के हूँ, हमरे सब गरीब घर के होई। आई है सज धज के वहाँ से। अरे तो देखइहे नाई जिज्जी, इनका भतरू कमात हैं गड्डी गड्डी रुपया, तब काहे नहीं देखइहे? अरे जब रुपया कमाते तब और देखौती। देखो तिनको लाज शरम नाई है इनके दोनों जन के चेहरा पे। अरे चलो महारानी, बढ़ाओ कदमवा, कि गोड़े गिरा जाई, आरती उतारा जाई, बढ़इबू गोड़वा। अरे नाही दीदी, ऐसन कौनो बात नाई है, आप लोग गलत सोचत हो। आप लोग हमार बड़ी बहिन जैसन हो, तो ऐसन काहे बोला जात है? आपके छत्र छाया में तो रहि के हमें कुल चीज सीखे के है, जाने के है, सुने के है। ऐसन ना बोलो जिज्जी। अरे अच्छा चलो महारानी, नाई बोला जाई ऐसन। देखित है बड़ा मीठ बोलत है तू। अरे हम भाभी जानित है तोहार मजाक करे का आदती है। अरे अबहीं बेचारी आ है, कुछ खाई पी लिए दियो, एक आध दिन बिताई लिए दियो, तब मजाक करियो। उते तोहरे सब मजाक करे लागियो। देखो सुनो, हमरे भाभी लोग के बाती के तू बुरा ना मानियो, गलत ना मान्यो उन्हें सबका। उनके सबका मजाक करे का आदत ही है, ऐसे हमहू से मजाक करत ही, जान गयू? अच्छा तू जाओ भाभी लोग के साथे घर मा, तब तक हम जाई सबका आशीर्वाद ले ली। हाँ ठीक है, जाइए आप। अरे जिज्जी देखत ही, ये अंग्रेजियो बोलत ही। भैया बाबू लोग, वीडियो अगर पसंद आए हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। ऐसे रोज निक निक वीडियो देखे के पइबो।